अंगना से बोलै ननदिया कंगन हम लेबई हो। अंगना से बोलै ननदिया कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइल है ललनवा कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइल है ललनवा कंगन हम लेबई हो। बड़की जीजी बैठ के सोहर गावती है को हो। का बात बा बड़की जीजी? अरे ललकी, खुशी के बात है ये बा, सोहर गावे वाली बात है ये बा रे। हमरे अम्मा खियाँ से फोन आइ रहा, हमरे छोटकी भौजी के बेटवा भवा बा, बेटवा। अरे फुरे हो बड़की जीजी, माई नहीं के त का झूठे कहती है। ए बड़की जीजी, तब तो बड़ा बढ़िया बा जीजी। अच्छा जीजी, जवन अगली सालिया बियाहवा रहा जीजी, गवा ग रहा हमहू दखिनाही, वही जीजी वनही के? हाँ, वनही के, वनही के। जवन अगली सालिया बियाहवा रहा, गवा ग रहा, छोटकना भाईवा हमरे, जानती हू ना? हाँ जीजी, हाँ, जानी थी जीजी। ता बड़की जीजी, बलौआ अलौआ ना आए जीजी, कहिया जाती है? अरे ललका बहिनी, अब जाबे करबै, अबहीं काव जाई। हाँ, अबहीं सब अस्पतालवा में है, अस्पतालवा में से हवे, तही लागे अब छठी के जाब, नहीं तो बरही के जाब। हाँ, अबहीं काव जाई। देखती है वैसे दुनिया टहली बा। हाँ जीजी, हाँ, अबहीं ऐसे नेवता भदरान बा जीजी। अच्छा ए ललका बहिनी है। हाँ बड़की जीजी। अरे सोहरवा तो फिर एक कड़ी पूर कई दी कि नहीं? अरे बड़की जीजी, काहे ना जीजी, एक कड़ी काई, चार कड़ी गावा जीजी। आखिर मामी बन गए है जीजी, भौजाई के लड़का भवा बा, खुशी का बात है जीजी। हाँ, एक कड़ी ना, चार कड़ी सोहर गावा जीजी। अरे ललका बहिनी, जब जाब अपने अम्मा खिया, त गौबे करबै सोहर। चार कड़ी ना, 12 कड़ी गाउब, हाँ। मुला एक कड़ी पूरा कई दी। हाँ जीजी, हाँ। सुना बहिनी, सुना। भितरा से बोली भौजैया ससुर सुन लेत्या हो। भितरा से बोली भौजैया ससुर सुन लेत्या हो। हे बाबा दीहा तू आपन बइलवा कंगन नाही देबई हो। हे बाबा दीहा तू आपन बइलवा कंगन नाही देबई हो। हे भौजी तोहरा के भइल है ललनवा कंगन हम लेबई हो। हे भौजी तोहरा के भइल है ललनवा कंगन हम लेबई हो। अच्छा ए बड़की जीजी, आए रहे हम एक ठी काम से तोहरे लगे। ऐसा काम हो ललका बहिनी? हमसे कौन काम? अरे बड़की जीजी, अरे जीजी भुलाई गयो। चलबू ना जीजी, राम बहोरे के पतोहिया का देखै जीजी, आज मुँह देखैया ना हुए। अरे हाँ रे ललकी, हमरे तो ध्यान से उतरी गवा रहा, मुँह देखैया आजै हुए को हो। तो और का जीजी, आज यहाँ आना अब संझवा के अनवैया, आज बिदैया हुए जीजी, आज मुँह देखैया हुए। कालिया बहिनी, राम देखा दिया बहिनी, यही सही थी बिया एकदम भदरान बाय। कहूँ मुँह देखाई करे जाए के बाय बहिनी, कहूँ गोद भराई हुए तो बाय हुआँ जाए के बाय, कहूँ सगाई में जाए के बाय, कहूँ बरीक्षा में जाए के बाय बहिनी, कहाँ कहाँ पहुँचे। पहुँचे को जरूरी बाय, नहीं तो वरहन दइहैं कि बड़की जीजी बलाए रहे, आयु नहीं। ए बड़की जीजी वरहन तो देबे करिहैं, जाबू न त। चला जीजी, अच्छा चला जीजी, बड़ा लेट हुआ त बाय, हाँ। हाँ, बिदैया आजे बा जीजी, तो उनहु सबका तैयारी करे के बाटे। चला जीजी, चला मुँह देखैया कइ आवा जाए जीजी, अपन जवन नियम के चार अपन दिए खोए दे आवा जाए दुल्हनिया का। हाँ ललका बहिनी, चला चली, छोड़ियो ना सका जात है, नहीं तो जानबे करत हू, राम बहोरे के मेहरारू का कैसे ताना मारत ही, कैसे बकता ही सुनावत ही, बस केहू खिया हुआ तो छोड़ियो दिया जावा जात है। चला जरूरी बाटे, चला, चला, काम निपटाए आवा जाए, उहो एक ठो। ए, जीव के बब्बाल। अच्छा बड़की जीजी, का देबू मुँह देखाई हम? का देबे हो ललका बहिनी, का देबे? उहे राम बहोरे के मेहरारू, हमरे जब बियाहवा रहा, त उहे उ, का कहत ही, उहे बिछुआवा देहे रही एक ठो, उहे सटाही नाय देहे रही, सटाही नाय, एक जोड़ी बिछुआ देहे रही, 21 ठो रुपया, उहे लिखवावा बाटे। कलिहे कलुआ से कहेन, "देख डायरिया में का लिखा बाय," त बताइस। ए बड़की जीजी, मने जीजी कुल लिख के धरे यहाँ कहो जीजी। काहे नाय हो ललका बहिनी, लिखब बहुत जरूरी बाटे, तब त पता चले हमरे खिया के काव देहे बाय, वही हिसाबे हमहू देबे। अब वो एक जोड़ी बिछुआ दे हैं 21 ठो रुपया, त हमहू एक जोड़ी बिछुआ दे दियब, आ 21 ना त 51 रुपया हम दे दियब उनसे बढ़ी के, और का? कहो बहिनी, आखिर जवन देहे हैं उहे त दियबे। हाँ बड़की जीजी, सही बा, सही बा जीजी। चला जीजी चला, हमहू जीजी एक ठी लाए है पायल पातर के, उहे पायलवा दे दियबे। नकली पायल आए रे कि असली पायल आए? का रे ललकी? ए नाही बड़की जिज्जी, नकली काहे के दियब जिज्जी, जब दियत ही तब असली दियबै, हाँ, चाहे हलुकई दियबै। चांदी के पायल हुए जिज्जी, सोनारवा से लाए है बनवाई के बढ़िया। देहे रहब जिज्जी त हमहू पाउब, अपने बेटौना के बियाहवा करब तौ। अगवा देहे रहब त पछावा पाउब। अरे हाँ ललका बहिनी, उ त हइये बा, काहे ना। अच्छा चला चली, दखिनाही के बलाई लिया, चला चली, देखि आवा जाए दुलहिनिया। हाँ जिज्जी हाँ, चली दखिनाही के बलाई ली जिज्जी, तैयार होइके आवा जिज्जी घर हमरे। हाँ हाँ चला। अच्छा दुलहिन, हमका चीन्हत अहा कि नाई? अरे कैसे चीन्हब? ये घुंघटवा मा से कुछ फरियातै नाई ना, बिना देखे कैसे चीन्ह लेबै? यार नहीं के पाँच हाथ के घूंघट काढ़े हई, कुछ देखाए तब ना कि बिना चेहरे देखे चीन्ह लेब हम, कनो जादूगरनी हुई। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, ई त बोले में बड़ी तेज बाई जानो। अरे पतोहिया, ये तोरे नैहरे के हुए, तोरे नैहरे के, एनहू वही गाँव के हुए, तबै कहती हैं। हाँ, हाँ, दुलहिन, हाँ। अरे, मोटका का नाई जानती हूँ, मोटका का? मोटका जीजी, मोटका जीजी सब कहा थी। अरे, हम उहे मोटका हुई। अब का जानी मोटका पतारका, बहुत जनी त हई मोटी मोटी हमरे गाँव मा। ए बड़की जीजी, हे दुलहिनिया कैसे टाँय टाँय बोलत बाई जीजी, देखत यह ललका जीजी। चुपाई मारे रहो दखिनाही, चुपाई मारे रहो। दुलहिनिया तो देखे आवा गावा बाई। अरे दुलहिन मने नकछेदी क जाना थी, नकछेदी का कि नाई? वनही नकछेदी क बिटिया हुई हम बहिनी। का जानी हम नकछेदी वकछेदी का नाई जानी थी। अरे मोरी बहिनी रे बहिनी, ये तो हमरे बाबू के नाव लियत हैं। अरे दुलहिनिया तंची ढंग से बात कर, ये सब तोर बड़की अम्मा लागई। अरे दुलहिन नाई चीन्हत या कौनो बाती नाई ना, मुला अब जानी जा। हमका सब मोटका जिज्जी कहा थी, मोटका जिज्जी। आ ये जवन हमरे बगलिया है, वे ललका हुए, उनके बगलिया जवन है, वे दखिनहा हुए। हाँ, हाँ, जानी गयो नावा। होई सकत है, होई सकत है आपके घर जवन बा, दूसर के पुरौना में हुए, आ हमारी घर दूसर के पुरौना में हुए, तब भाई हम नाय जानी पावती है। यहाँ नहीं तो हम अपने गाँव का सबकई नाव जानी थी, अम्मा, बाबू, काकी, माई, सबकई। या भगवान, हमें जानी पड़ता भाई, इतना कि हमारा कटवाए के रहे। हाँ, दुलहिन, हाँ, सही कहती है। पनिया वनिया पी लिए आप सब लोग, रसगुल्लवा खाई लिए, छेनवा खाई लिए, बर्फिया खाई लिए, खाई लिए मिठाइया, यहाँ पर सबकी ताई धरा बा। अरे दुलहिन, खाई लियावा जाए हो। ए बड़की जीजी, दुलहिनिया मिठाई उठाई खाए तो पूछती बा जीजी, मने जीजी जियरा के छोटी नाई न, हाँ, दिल बड़ा बाय दुलहिनिया के। हाँ, हाँ, ललकी, हाँ। अरे काहे शरमाती है, शरमाई ना, खाई लिए मिठाइया, आपे सबकी ताई धरा बाय। ना खाए के त बतावे, ए घूंघटा वक्त रखई हम ही दाबी दी कोली। ए रसगुल्लावा देखे लालच हमरे लागती बाय। अरे मोरी मैया, अरे ललका जिज्जी देखती है दुलहिनिया जिज्जी। हाँ, अरे दखिनाही कैसे कहती बा दुलहिनिया। अरे ई का दुलहिन, ई कौन भक्तही तू करती है? मने तू हमार बेइज्जती करवावती है कि अपन बेइज्जती करवावती है? पकाव कहीं है कि दुलहिनिया एकदम फुहरी निब्याए। अरे जाओ अम्मा, तू काहे गुस्साए जात हो? अरे हम तो मजाक करत रहे, मजाक, ताकि इन्हें के सब तिनची खुश हुए, हंसाई। अब मनई का हंसाव कौनो गलत बात थोड़ा हुए। आ तोहरे दुई बात बोले से अगर केहू का हंसी आई जात बाय, हंस लियत बाय, त ई तो बड़ी अच्छी बात हुए अम्मा। अरे वाह दुलहिन वाह, एकदम सही कहत या बहिनी, फुरे सही कहू बहिनी। आ दुलहिन, हाँ, आजकल सब मनई एक दूसरे का देख के जरबई करत है बहिनी, रवावे से सिवाय और कुछ खुशी नाहीं चाहत। मुला बहिनी तहार बड़ा बढ़िया ई सहूर हमई लाग, सबका हंसावे के चाही। और का दुलहिन, बात यस करे कि रोत मनई हंसई लागे। और का, यही नाते तो हम ऐसा बतिये किहे हैं। रे ललकी दखिनाही, दुलहिनिया बोलन त बात ये जो मुला गुना ढंगा जान पर तब की ठीक बाय। हाँ बड़की जीजी, हाँ। अरे हे जीजी, हे, अरे जीजी, पूछा गाना वाना गावे जाना थी कि नाहीं? हाँ? अच्छा ए दुलहिन, हाँ जी बतावे। अरे दुलहिन, गाना वाना गावे जाना थी कि नाहीं हो? अरे गाना तो हम एक से एक गाई थी। गाना गावे में हमें बहुत अच्छा लागत है, हम गाना गौबो करी थी। कहा तो सुनाई दी। अरे दुलहिन ने की वह पूछी पूछी, काहे नाहीं बहिनी सुनाओ। बढ़िया गाना गाई के सुनाओ दुलहिन। अरे लिया सुना, गाना गाओ तो हम आगे हई। नैहर में ए गोरी कुछ कैल रहो की ना, नैहर में ए गोरी कुछ कैल रहो की ना, कौनो यार से प्यार के मोहर तू मरवैले रहो की ना, कौनो यार से प्यार के मोहर तू मरवैले रहो की ना। पियावा के कसम सच बोला रानी, हो पियावा के कसम सच बोला रानी, हम कुआरे में गलती तो कैले बानी, अरे दादा, ई कवन गाना सुनाई हो ललका जिज्जी, हम तो शर्म से पानी पानी होइ गए। हाँ? अब बतावा, हमार गाना पसंद आए कि नाहीं आप सबका? अरे दुलहिन, कवन गाना गायू? भोजपुरिया रहा ई, भोजपुरिया। आजकल भोजपुरिया ज्यादा चलत है ना, यही से हम कहे लावा भोजपुरिया सुनाई, ताकि खुश होइ जात है रे सब। आप सबका पसंद ना आवा का? हाँ, हाँ, बहुत बढ़िया गाना सुनाई दियो, पसंद काहे ना आए? बाटी तू हमरे नाक कटवावे पे लागी है, इहे लागत बा हमें। अरे काहे बोलत है अम्मा दुलहिनिया का, बोला ना। अरे दुलहिन, गनवा बढ़िया रहा हो, मुला बहिनी भोजपुरिया जुकुरिया तनी बहिनी कम पसंद बा हमरे सबका। हाँ दुलहिन हाँ, अरे देहाती गाना गावा देहाती, जवन हमरे सब गावा जात है बहिनी, गाँव के मेहरारू जवन गाना गावत ही। मने सबके अवधी भाषा में दुलहिन, अवधी भाषा वाला गाना ना आवत का? ये काहे ना आवत हो? कहे नाई कुली गाना हमें आवत है। हम कहे भोजपुरिया सुनाओ त ज्यादा खुश होबू। चला कउनो बात ही नाहीं ना, चला उहे सुनि लिया जवन सुनवैया है। आ सुनावा दुलहिन, सुनावा। अरे मैं हूँ बहू और नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। हाँ, मैं हूँ बहू और नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। सासू से अपने बर्तन चौका, सासू से फर्श धुलाई लूंगी। सासू से अपने, ओ सासू से अपने बर्तन चौका, सासू से फर्श धुलाई लूंगी। जो करेंगे तीन पाँच तो, ओ जो करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। मैं हूँ बहू और नई नबेली, 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। हाँ? जेठनी से अपने झाड़ू पोछा, जेठ से पानी भराई लूंगी। जेठ से अपने, हो जेठनी से अपने झाड़ू पोछा, जेठ से पानी भराई लूंगी। अगर करेंगे तीन पाँच तो, अगर करेंगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। मैं हूँ बहू और नई नबेली, 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। मैं हूँ बहू और नई नबेली, 100 नंबर बुलवाई